हे ललका, खड़ी होइके हियाँ हमार मुँह ना ताका और जल्दी से उहे देखा, चूल्हा बरत बा, फट से रोटी सेका, रोटी सेका, चले के बा। हे जिज्जी, हम तो सेकते हई, लेकिन तोहका का जानी का बूढ़ा बहुत बलाए रहीन है, का जानी का मोहान रहीन है कि कहिन जाओ पठाई देओ, हम आए न उहे पठबे ताई तोहें। अरे, बलाए लहे बूढ़ा बुढ़ऊ का, बलावे दा। अबहिन रोटी सेके के बाटे, आटा फट से सानी और रोटी सेक उठाए और चले के बाटे उनके मुरारी के घरे, बहुत देर होत बा। उनके मेहरारू बलाए रहीन है कि कहिन बहिनी हमरे उहे बरी डारे के बा, मेथौरी डारे के रहा मतलब, तो एक ताइन बलाए रहीन, कहिन बहिनी आज चार ठो कटाई दहु। हम कहे ठीक बा जिज्जी, हम जल्दी आइब। अरे जिज्जी, ठीक बा, ठीक बा, जल्दी से कई लेत हईन और चला। जब चलही के बाटे, चलो जल्दी से, उनहू किहाँ बरी को डार उठे, हमहू चल चलब, जल्दिए होइ जाए जिज्जी। बोला। हाँ अम्मा, का कहत हऊ? अरे अम्मा, कुछ ना, हम तो इहे आटा सानबे रहेन, और इहे चलत रहेन रोटी बनावे, रोटी बनाए के जाए के रहन एक जनी किहाँ थोड़ी के मेथौरी डारे के रहन अम्मा, कहिन आज कटाई लहू चार ठो, हम कहे ठीक बा, और एक नतवा सोचन लाओ जल्दी से बनाई लियो, जाई कटवाई लेई। और तू बतावा कैसे हयू अम्मा, घर के हाल चाल कैसे बा, ठीक ठाक हयू? नाही बहिनी, ठीक ना हई बिटिया, बहुत परेशान हई, दुइ चार दिन से बहुते परेशान चलत हई बिटिया, जान ले एकदम। अब काव कही, कहा सुने लायक ना बाटे बिटिया, चली आऊ तू दुइ दिन ताई तो ठीक रहा, एकदम जियरा उबियाई ग बा बिटिया, बहुत परेशान हई बिटिया, बहुत परेशान हई, उठ बैठ ना पावत हई, बहुते ज्यादा तबीयत खराब बा। अरे अम्मा, आइब काहे ना, ऐसन बात काहे किहू है? आइत है, अब्बे चलत हई उनसे पूछित है, कह देब चलो हम जात हई अम्मा के देखे और देखित काव कहत हन। जात हई पूछित है अम्मा, तू काहे टेंशन लेहे हऊ? आइब तो हइये, जब परेशान हऊ तबो नहीं आई तो कौने दिन ताई हई हमरे लोग? अरे बिटिया, अरे बिटिया, तोहरन सबके सहारा बा हम्मे, जनते हऊ। और केकर सहारा करब, पतोह तोह बा ना हमरे बहिन, बेटवा बा उहो छोट बा, वही के शादी बियाह ना भवा, वही जल्दी बिटिया देख के शादी बियाह कराई दे तू, एक ठो पतोहे आई जात। का करी बिटिया, अब बिना पतोहिया चला ना पावत हई, हमारा हालत देखते है, का जानी कहिया टपक परी, तो आई जा बिटिया, जल्दी से आई जा। अरे अम्मा, कही देहनी आइत है ना, तू काहे परेशान हयो? अब्बे रहिया चलत हई, संझा तक ले आई जाइत है। रखा अम्मा, रखा, हाँ, रखा, अब्बे आइत है हम। जिज्जी, अम्मा बहुते परेशान हईन, लागत है वैसन बोलिया लागत रहन है अम्मा का, बहुत परेशान हई। अरे ललकी, अम्मा हमार बहुत परेशान हई, बहुत। अब जाइत ही लगे बनवारी के लगे और देखित काव कहत हन, कहते जात हई हम अम्मा के देखे, उनके ताई खाना पीना बनाए के धई देब, अपन ही खइहें पीहें और जाइत देख ही आइत है। नहीं जिज्जी, नहीं चली जा हो मोर जिज्जी। ए अम्मा हईन, अब परेशान हईन, बलावत हईन तो जाए तो चाहबे करी। जिज्जी चली जा हैं, हम तो इहे कहब जिज्जी, जा दुइ चार दिन देख ताकि अब हियाँ हमहू दखिनहिया कई लेब, हियाँ ताई टेंशन ना लेहो, हमहू दखिनहिया हई। हाँ बहिनी, सहिए कहत हयो। अब जाओ बहिनी, उनके बरीवा डराए देहु तो हम ना पहुँच पावत हई। जाओ कह देहु, हे बहिनी, उनके अम्मा परेशान हई, चली गईन, अब मेथौरिया हम डराए देत हई, डराए देहु बहिनिया, ना तो कहिए बलाए रहे है, देखा आइन ना, धोखा दे दिहिन। चली जाओ। हे सुनत हया हो, सुनत हया, कहाँ हया? हे तनी सुन ल्या। अरे हमार अम्मा बहुत परेशान हईन और हम जाबे हई नैहरे, जाना? खाना तोहके ताई बनाए के धई देहे हई, अब लेके खाए लिहा खाना, हम चली जाई। हमार अम्मा बहुते परेशान हई। अब इनके फोन आए रहन है, अम्मा हमार कहिन बिटिया चली आवा दुइ दिन ताई, हम चली जात हई और लेके खाना खाए लिहा। अरे सुनत हई, सुनत हई हो, काहे ना सुनब, लेकिन अकेले ना जाए के बा। लाओ खाना दे, हमहू खाई और खाई दोनों जने चली। जैसे तहारे अम्मा वैसे हमारे अम्मा। तोहरे अम्मा बाटी हईन का? तहारे अम्मा हमरो अम्मा हईन, हमार अम्मा ना हईन? चला, अकेले ना जाए देब। चला हमहू चलब अम्मा के देखे, हमहू चलब। लाओ खाना दई दे, खाए ली पट्ट से और तुरंत निकल चली। हाँ चला, चला बहुत जल्दी से चला, तब हमार अम्मा बहुत बीमार हईन, देर होत बा जाना, बहुत जल्दी से चला। ए, तू खाना दे, हम बस फट से तैयार होइके आई गएन। तू सिर्फ खाना लाइके दे, खाना लाइके दे। देखा, हम फट से कपड़ा पहिन के रेडी होइ गएन। अरे, हम अम्मा के देखे न जाबे। पतोहिया, पतोहिया, जल्दी से खाना निकाल दे। पतोहिया, तनी खाना निकाल दे, खाए ले, भूख लाग बा। हे अम्मा या, जाओ दखिनहा और ललका वहीं हईन। अब अम्मा खाना मांग के खाए ला, हमहू जात हई नैहरे, हमार अम्मा बहुत बीमार हईन। अब इन्हें फोन किहे रहीन है, कहिन बिटिया चली आवा। और जात हईन अम्मा, जात हईन तनकी अम्मा से मिले। अरे, हमार टेंशन ना बा केहू का, हमार फिकिर ना बा। अपने माई बाप की फिकिर सबका बा, अपने माई बाप की फिकिर सबका दबाई लेहे बा। बतावा, अपन माई बीमार होइ गई त भाग हईन, और हमार फिकिर केहू का ना बा। रहे दे, हम चाहे भूखे मरी चाहे खाई, जा जा। ये देखा हो अम्मा काव कहत हईन, ये देख ल्या, तने कहत है हमहू चलबो, ये देखा। काव कहत है, काव कहत है? जितना तू कहत हो उतने बनवरिया चलत है। तोहरे सिखाए में लग बा, तोहरे सिखाए में। हम काव कहब, हमार के सुने वाला बा? तोहरे सिखाए में जवन ते कहि देबे उहे करे उ, उहे करे उ दहिजरक पूत। हमार कहा करे, जा जा, जा ससुरारी बैठत जा, रहे देत जा, हम्मे देखे ताके के, रहे देत जा, हम बने खाए लेब। जा जा, तीन के तीनों जनी निकरि जा हमरे घर में से। अरे माई, जैसे तोहका ई देखत है, अपन माई मानत है, और तू तो इतना गुस्साइ जाती है, कहियो तोहका नामक बिना खाना पीना देहे रहे, तोहका गोड़ो मीजे, मूड़ो दबाए, और रोज के रोज खानो दोनों टाइम देत बा, कपड़ा धोवत बा, तो ओहुक माई परेशान भाई, उहे समझा करा, जैसे हम हई वैसे ओहुक माई हैं। तो जाई तंची देखाए लाई। अच्छा जा, जा बेटवा, जा देखाए लावा बेटवा, जा, लेकिन जल्दी ये लिया के लौटे बेटवा, ठीक बा? जा, तोहरे ऊपर हमें भरोसा बा, जा। ई तो सहिए बतिया कहत है बेटवा, जैसे हम हई वैसे उनहुक माई हईन, सहिए बात या, लेके जा बेटवा। जाबू, तब का खड़ी हऊ? जब हम कहि देहेन तो कहि देहेन, अब का खड़ी होई के हमार मुँह ताकत हो टुकुर टुकुर, जाओ। हाँ, जाइत है अम्मा, जाइत है। चला हो, जल्दी चला, नहीं तो देर होइ जाए।